हाँ, जब से हम तुका छोड़ चला आए हैं, मना हमार तनको नाहीं लागत है घरा। और कलिहे फिर हम आइत है। कहाँ जात हो कलिहे भैया, कहाँ जात हो कलिहे? ससुराल जाइत अपने, और कहाँ जाइत है? हे भगवान, हम तो कहते तोहार बियाह कहाँ तय कइ देन यार, बवाल के 8 दिन बाद तो तू लौट के आए हो, अब तोहार जवानी चरचरा नहीं ससुराल हुआँ, हैं? तब का करी हियाँ घरा रह के भैया, हम यहाँ ना रह पाए, दूसरे ससुराल जाबे। ससुराल जाबो? हाँ। मने हुआँ तोहार हम कहते मेहररुआ तोहार मान लियो हुआँ ही है, जब गौन बियाह हो जाए घरा आई, तब जाए हुआँ सोने के चिरई हुए, उनका लरी मोती कोई तूर ले हुआँ रखावे जात है उनका। तब और का? तब और का, तब और का करत हो? पढ़े लिखे के उम्र पढ़ लियो, नहीं बर्बाद होबो हुआँ, तीसरे दिन जाए के हुआँ टिका रहो जाए के यहाँ। कहियो पाए के तुमका ससुररिया ले, उ गन्ना उखड़ी में जाए के जौन बैठा रहतो ना, गिरा गिरा जौन में मरिहे ही कि छर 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 मुतबो, एका जान लियो। तब ना अइहे भैया तुमका बचावे। हाँ, तो ना आए बचावे जाओ, हम कहीं अपने ससुररिये जाओ। हम कहते मेहररू तोरे सोना लागे जौन तूर लेहे हुआँ चिरई हुए सोने का बढ़ के आए हो। अब बिललाओ, बिललाओ। भैया, पहिले के मेहरारू तो अपने जेठ से, अपने ससुर से शर्मात रही। और अब के मेहरारू तो मैक्सी पहिन के ऐसे घूमत हैं, जैसे जान पड़ता है अब्बे अपेंडिक्स के ऑपरेशन कराइनी है। उसकी मांग भरने की सजा मैं कुछ इस तरह से पा रहा हूँ। अरे दादा, उसकी मांग भरने की सजा मैं कुछ इस तरह से पा रहा हूँ। उसकी मांग पूरी करते करते मैं खुद मांग मांग के खा रहा हूँ। अरे भैया, इंग्लिश मूवी में 10 बार किस करने पर भी प्यार नहीं होता। और हमारे यहाँ क्लास में अगर कोई लड़की पेन मांग ले तो सारी रात हम लोगों को नींद नहीं आती। का हो प्रेमी भैया, काहे कितना टेंशन में हो? अरे यार, टेंशन में कैसे न रही, अपने मेहरारू का गांव छोड़ के हम परदेस चला गए कमाई। 1.5 साल के बाद हम परदेस से जब लौटे तो पता चलत है कि अब लड़का पैदा हुआ है मेरे मेहरारू। आखिर लड़का पैदा हुई तो कैसे हुई? अरे तू ना रहे, गाँव का आदमी तो रहे। 56 छुरी 72 भाला। अरे दादा, 56 छुरी 72 भाला, आ गया लवंडा यूपी वाला। अरे दादा, ई रे दादा, धइका अकेले पहुंचे रहा हूँ। अरे दादा, अरे। संदीप भैया, मेरी शादी होने वाली है। अच्छा कमलेश भैया। हाँ। ससुरारी में है ना, हाँ। अगर कूलर देहें, अच्छा। तो एसी मांग्यो। हाँ, हाँ। दुई पहिया देहें, हाँ। चार पहिया मांग्यो। लड़की के जगह पर उसकी माँ को न मांग लूं। अरे दादा रे। मेरे मोहल्ले में एक खातून है, उनके 10 बच्चे हैं और वो कहेंगी, "बहन, मुझे कभी सच्चा प्यार तो मिला ही नहीं।" हम ना जाने उन्होंने कब तक सच्चा प्यार सोच रखा है। भैया, लड़कियां चाहे जितना सलमान खान, विराट कोहली पर मर लें, लेकिन आखिरी में उनकी शादी हम जैसे जेठालाल के साथ ही होती है। अरे दादा, ये हचकियां, हचकियां। आज मैंने एक लड़की से पूछा, "क्या मैं आपको किस कर सकता हूँ?" तो उसने कहा, "मन तो मेरा भी है, लेकिन ये सब शादी से पहले नहीं।" मैंने कहा, "पगली, मैं शादीशुदा ही हूँ।" अरे दादा रे। पहले यार क्या जमाना था, सब लोग साथ में जाते थे और इकट्ठे बैठते थे। अब तो सरकार ने घर घर शौचालय बनवा दिया। अरे दादा, अरे दादा। अब वो दिन दूर नहीं जब लोग कहेंगे कि का करी भैया, ये छोटा वाला लड़का हमार कर्फ्यू लॉकडाउन की वजह से पैदा हो गया। केहू, केहू, अरे दादा। एक बात बताओ यार, हाँ? कि जैसे मैं तुमको बोल सकता हूँ कि तुम मेरे सबसे अच्छे दोस्त हो, इसी तरह से मैं अपनी बीवी को क्यों नहीं बोल सकता कि तुम मेरी सबसे अच्छी बीवी हो? अरे दादा, ई रे दादा। कौन कहता है कि मर्द को दर्द नहीं होता? लड़कियों, सही जगह पर मारो। अगर दर्द ना हुआ तो वो मर्द नहीं है। अरे दादा, ई रे दादा।